हाँ, फूल ना सूंघत है। खाना खा, हमसे बरबरा जिन। बरबराई नहीं, खनवा का भा, हमसे बताओ बस। हम का जानी खाना खाबे? अबे चलते तोरे रूम में देखी थे। हमरे रूम में कदम रखू, तोर ई पैरो तोड़ के तोरे मुंह में हूर देब। हे मम्मी, हे मम्मी। अरे। खाना दे दे। जा निकाल के खा ले। चल दे दे। निकाल के खाई नहीं पावत हो? नहीं। घरे काम, बाहरे काम, इनका खाना निकाल के दे, इतनी बड़ी होइ गई ना भाई, खाना निकाल के नहीं खाई पावत। चल, हाँ। सोमे में एकदम नरक मचाए रही है। थरिये दे। का रे, खनवा इतना बनावा ग रहा, कुल खतम होइ गया। तोर पापा का खाइहैं? एक काम करते, पहले तोरे पापा के निकाल के धइ दे, ठीक है? और तई ही कुकर में खा लिहे। अब हमें छोटकी आए ना, कुल के कुल रोटिये उठाए के लेके चली जाए। इतना खाई लेबे, जल्दी से खाई ले, नहीं तोर जौन चाची बाटी न एक ठे। No, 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 no. हे दीदी, दीदी। का? आटा खतम होइ बाटे, चल तू पिसवा ले तू गेहूँ। हम तोहका आटा पीसे वाली देखात है, हाँ? तू ना कइ पावत हो? आए तो हम जे काम रहे, ते काम हम ही करी, तू सब बस बैठ के हुरत जा। आए तो करे बदे कहा था, खातू ना क्या? तू जाए कइ ले, हमसे ना होए। तोहरे मुँह ना आई नहीं? हमसे जुबान लड़ाबू, चार दिन के आऊ ना जुबान लड़ावे लागू है। देवरान हो, देवरान के नाई रहा, आउ जाए चुपचाप करा, हम ना करबई। हम जानवर तोहका देखात ही, करत ही जानवर हम ना, लेकिन जानवर तू बन जा, जानवर बन जा, हमसे ना होए। त हमहू करब ना, वैसे सब उपवास करें, हम करब ना। रहे द, रहे द उपवास के, जेकर जेकर मरद आए, वही से दे जाए, पूछा जाए, भाई के बनाए, के ना करे। हाँ, हाँ, तू पूछा लू। आपन चार दिन के आए, भय ना आए, कहते, "दीदी, चला काम करा, हमारे जेठान बने चाहत हईन।" हम जेठान नाई बने चाहत हई, लेकिन तू मेहरारू हो, हमहू मेहरारू, लेकिन ऑर्डर बजाओ अबू, हम सोवत रहे ना, तोहसे बड़ी हई। तो बड़ी है, वो तो रच के हाथ बटाई देबू, तो एमें का जात तोहार? तो तू कुल कइ लेबू, तोहार का चला जाए? तो हम अकेले करी, तू बैठ के ओलर खा। नाई, तोहका पीसे के बजाय पीस ले, लेकिन हम ना पीसब। हम पीसब ना भाई, हमहू थक गई ही करत करत। हम अकेले केहू के ना खियाई पाउब। हम कह दिए ना, हमरे खाने के नीचे बरबरा जिन, और हमें चुपचाप सोवे, तू जा अपने रूम में। तू सोवा, सोबे करबू, खाना वाना पे नहीं बने ने। चला हम जात ही। भौजी, हे भौजी, कितना सोवत हईन। का हवइ? हाँ? सोवे में एकदम तू सब नरक मचाई दिए बाटा। अरे भौजी, उ खानवा दा खाई ले, भूख लगा बा। एक बात बताओ, तोहार मेहरारू नाई ना, उसी नाई खाना मांग सकता? अब रोज तू देत हो खानवा, तो आज उनसे मांग लेई हम। बियाह के लेके आया, खाना नाई, जा। खाना आज नाई बना का? बना रहा, खाना खतम होइ गया, खाना नाई बना। कम बनाऊ का है? हम नाई बनाए है, खाना खतम होइ गया, तो हमसे बरबर बरबर जिन करे दे। खाना खतम होइ गया। अबे सवेरे बनाए रहे, इतना खाना का होइ गया खाना? घर में लड़कियां हैं, मनई हैं, खतम होइ गया, खतम होइ गया। असुर हन का लड़कियां? तू ही असुर भई हऊ। हम असुर ना भई, लागा चोराए उराए के रखत हू का बताऊं? तोरे अपनी आज चोटी समझे का हमें? तो का होइ गया? हम ना जानी, खाना खतम होइ गया। एक सवेरे से हम खाई, देखा, अपने मेहरारू समझाई ले, एक तो सोई रहे, चर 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 करे रही ना, अबहीं फिर आइ करे हैं। सवेरे से खाए ना आए हैं, वही एक दाई हम खाए बाटी, खनवा कुल का होइ गए? हम हुर ले गए, हमार पेटवा निकली जाता है ना। हाँ, हुर ले। इतना साल से हम आए मोटाबे नहीं गए, तू चार दिन में मोटा गयो। अरे पातर कोठा 9 मन कोसा होत है, ये तो जान ला। 9 मन कोसा। इतना खाबू ना तबो तोहरे देह ना। अरे चुप रहा। फूल सूंघत हऊ ना, फूल सूंघत हऊ तबो ऐसे बनी हऊ। दिमाग खराब करे। फूल ना सूंघत है, खाना खतम, हमसे बरबरा जिन। बरबराई नहीं, खानवा का अब हमसे बताओ बस। हम का जानी खाना खाबे? अबे चलते तोरे रूम में देखी थे। हमरे रूम में कदम रखू, तोर ई पैरो तोड़ के तोरे मुंह में हूर देब। हे, हमारा भौजी, और इस का लड़त हऊ है? चिल्ला जिन तू। ढेर पिरात है ना, तो अपने मेहरारू के लेके चला जा, समझा? और अलगौजी कइले। हमें रोज रोज के चिक चिक नहीं पसंद बाटे। अलगौजी कइले। चल भैया कहाँ गए? भैया से बात हो, तोसे हम ना बात कइ पाउब। अलगौजी उहे चाहत ही ने, उहे चाहत ही। किंजल। हाँ, किंजल के बुलावा। ए किंजल, ई सौदा खात है। बजाई दे, चुप रहा। चुप रहा नहीं, बकर बकर खात है। पापा, हाँ, सारी हम सोवा है नु। जो बुला के लेके आओ, बुला के लेके आओ, आज फाइनल ही हो जाए। बड़ी करे ले आए हैं, काम ना करे। हमरे बिटिया के ना देखू जिन, इतना दिन से हम बाटी अपने बिटिया के एक काम ना कराए है। हाँ, तो हम जौन बाटी करे बदे ने, तोर बिटिया का करबू अपने बिटिया के? आई हो बस उरे बदे, बुला के ले आ रे अपने पापा के। जात काड़ी खेते बारी करे बदे हम रही, खाद बदे ये रही। चुप रहा, आवत है ना भैया, सब बतियात है ना। समझाए ले अपने मेहरारू, अब ई खमच के मारे कोई बचाए ना। अरे, ऐसे जिन करा, मारबू खमच के। ना तो लेके चला जाए, इनके नैहरे रहा तू। नैहरे कहाँ, नैहरे चला जाए? अपने पापा के लिए कहबे कि नहीं? यही कहवत है। इन जल्दी जल्दी लेके आओ अपने पापा के। यही कहवत है। आवत है दिमाग। कच, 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 रोज, रोज ये सब ना। हाँ, बोलावा, देखी तो का करत हैं। बोलावा। मम्मी, पापा आ गए। का रे? का हुआ? तूने सोए में नाटक के है? सोए में नाटक करे है? हाँ। बैठे, बताओ भाई। दिमाग खराब करे हैं। बैठावा, देखी हाँ, का तो बैठाई ना। हाँ, बैठावा। अपने इनका समझाई ले। न करे के, न धरे के, बस बार बार, बार बार, बार बार दिन भर न धरे रहेंगे। बार बार, बार करत हम ही, खियावत हम ही है, बने बने। नहीं, तू का कुल कमवा करत, हम तो टांग फैला के सोवत है ना। हाँ, सोवत त हबे की, सोवत ना। तोरे अबे अंगड़ाई नहीं टूटे, मुंह पे एक लोटा पानी मारब ना, तुरंते नींद खुल जाए। अरे का बेचारे के मार डालबू, 10 दिन आए भव खटाई के। तो 10 दिन से आई हैं, देखा काम न करी हैं, हाँ? अरे करे, लेकिन समय होए ना, धीरे धीरे जब पुरान हो जाए तोहरी के नहीं हो करे लागे। हाँ, वो तो देखात है, जेकर शुरुआत नहीं देखाते, ओकर अंत का देखाए, बतियात है। काहे ना देखाए? तू हथवा हथवा धरा कराए हो तो सथवा सथवा नहीं, तोहार हथवा अपने हथवा में लेके हम खुद करे लागी रहे, तो तू करे, तू फूल सूंघा ना, बैठ के तोहार काम पूजा करी। का फूल सूंघी? करावत हूँ, खटावत हूँ दिने रात। अब भाई, ये तो यार भौजी समझाल देखा, सबेरे आ जाही, अब कामे से आए, कहते खाना देत, खाना देत नाहीं है, कहते खाना खतम होई गया। खाना खतम होई, कहाँ से देखा? तो मेहरारू हमारे हाथ खाना बना रहा है, कैसे खतम होई गया? खतम होई गया, लड़के बच्चे चुप, चुप, चुप। कौनो इज्जत ना घर के मालिक के। देखा, ढेर बड़ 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 करा जिन, हम सीधी एक बात। नहीं, देखा सुना। चुप रहो, चुप। छुआ था तू हमका? छुआ, छुआ, अरे तोहार से हमें चक्कर ही चलता है। अब है चक्कर नहीं चलत, सुना। ओकर खुदे पगलेट है वो। एक टोप दाल डारे रहे, एक टोप चाउर डारे रहे, एक कढ़ाई भर के रोटी बनाए रहे, कुल का होई गे? हम कहा था खाना ना होए, कहाँ से दे? हाँ, खाए हो। पहले बात सुना, सुन ले पहले, सुन ले जा। हम कहा था ही, अगर ना पटत बा, तो अलगौजी कराई ले जा। हाँ, कह दे। अब मेहरारू हमार बेचारी कहाँ से दे खाना, अपन हाथ गोड़ काट के दे? तोहार मेहरारू बैठे बैठे खात, बने के हम देत हई, हम जानत हई। हाँ, तू बनवत हऊ ना, हम तो कुछ करबे ना करती। अरे तो बड़ा के लाज शरम ना, ओहो बनावे बच्चो। हाँ, देख ला, देख ला, देख ला, देख ला कैसे ये, माई भैया मुंह खोल के लड़त हो। अरे भैया तो हाँ उल्टा ही बोलता है। हम जवन करे हैं वही हूँ करी हैं। हाँ भैया बांट ले जा, हमारे बस का नाहीं ने। हम लोग जो लड़ाई झगड़ा हाँ, बांट दे। चला ना, ठीक है। आई हाँ, बांट दे। बात ना यही। बट, बट, जा। करत हम दिन रोटी के हमार जांगर जांगर नहीं, 10 दिन के तू आई हो, तू पूरा करे लागू ना, 10 दिन से आई हो करे लागू है, ओकरे पहले हम ना करत रहे। का करत हूँ पता ना, करत रहूँ कि नहीं करत हूँ, सास बनाई के तो जा, सारा सामान ना उठाई ले आवा, बट जाए। हाँ, ठीक? जा, बंटवाई। और मुहारब ना, दीवाल खड़ा करब हम। हाँ, दीवाल घेर उठाए, अब तहार बिटियो ना आवे पावे। हाँ, ना जाए। हमार बिटिया ना जाए तोरे दुआरे। ना जाए बिटिया हमार। जब अलगाव चाहत हाथ केहू ना आवे पावे। हाँ, ना जाए ना। दीवाल घेराए दे। तोरो पैदा ना तो देखी तो अगर हमरे दुआरे आए ना तो वहीं फिर जान। अरे, हम अपन बेटवा बिटिया कसबस में रखा है। हम आऊ अपने बिटिया कसबस में धरे बाटी, तबे तोहरे मेहरारू से खाना मांगे ना आई गई। सोई रहे, आए गए, मम्मी खाना देखाना चाहते थी, का मांगू? सोचा तू मांगी, मांगा तो थोड़े थोड़ मिले, थोड़े थोड़ ना, हमरे ती डर बाटे, तू हमरे बिटिया के डस ही ना ला। समझू? का ज्यादा जबान न लड़ाओ मेहरारू से हमरे, ठीक है? हाँ, तू अपने मेहरारू के लेके चुप रहा, का तई, चुप हो जा, चुप हो जा। हमार मोर सनकावा ना, हम थका माना बाटी एकदम। घोड़ा बेचत रहा, बरधा बेचत रहा, थका माना बाटा, आँख मीजत के चला है, बतियाता थका माना बाटी। तो ना, ना सुकून से एक दिन ना सोए दे, एक दिन अगर चैन से रहा हो हम ना, एक दिन ना चैन से रह पाए। घरे सिखाओ, उहे बिटिया सहूर सिखाओ। नहीं, बिटिया के नहीं, लेकिन चचीवा के जरूर सीख ले। हमार बिटिया ऐसा नहीं ना, जब से तू आऊ है, घर में कदम धरू ना, तब से हमार बिटिया बिगड़ी है। अबे, दसों दिन ना बीता बा, बिगाड़ देई है। हाँ, देखा ना, हम ना जाना था। कहा दिन धारा तू सारा चोरावत चुपाई रह जा, हमरे बिटिया के बारे में कुछ बोला ना। ठीक है? कुल बात छोड़ा, बांटा। हम बताओ दी, बांट दे, अलगौजी कह दे, हम अपन चूल्हा चौका अलग कह दे। उठा लो, उठावा, हाँ। जा। हमरे तो जांगर ना है, हम कह ले, लेके आवा सारा सामान। चला आवा। जा। जा लेके आवा। उठा ले आवा। जा। लेके आवा। आवा लेके हम गैस वैस ना बोटी बोटी कटवाए के बंटवाए बतावत जाऊ। हम गइयो ये बछियो वछियो सब कटवाए देब घर दुआरवा कुल। अब मम्मी पापा कटवाए देब। सही कहा था पापा। हाँ, कटवाए बंटवाए देब। बिटिया तू जा पानी लेके आवा। जा। जा पानी लेके आवा, लोटा पीत है। लेके आओ बिटिया जल्दी पानी। लेके आओ, आज हम कुल बंटवा देब एक ओर से। कुछ ना छोड़ब, ए टू जेड सारा सब कुछ अलगौजी करा देब, कहूँ कहूँ हियाँ ना जाए, अपन सब देखें।